हेलो दोस्तों, आप सबके बीच में हम पंकज दुबे और हमार अवधी ब्लॉग में आप सभी के स्वागत बा। आज हम आप सबके बीच में फिर से एक वीडियो के माध्यम से आए गए। आज तो रक्षाबंधन है और आप देख सकते हैं हमरे हाथे में जौन है राखी, हमरे सिस्टर लोग बांध चुकी हैं इन्हें। बहन लोग जौन है अपन प्रेम के धागा हमरे हाथे में बांध चुकी हैं इन्हें। तो सुबेरे के टाइम रहा, लेकिन सुबह के टाइम जौन है थोड़ा सा लेट होइ गया उठाऊ में और थोड़ा समय भी ज़्यादा होइ गया, ई नाते सवेरे नाय बांध, काहे से भद्रा लगी रही है। तो ओकर बाद हमसे फिर शाम के प्रोग्राम बनावत गए, काहे से दोपहरे लगभग 1:30 से 2 तक अच्छी साइत रही है। तो ई भा कि बहन लोग कहिन कि भैया दोपहरे बांध जाए, अब तो लेट होइ गया बाटे। हम कहे चल अच्छी बात है, तो दोपहरे के टाइम आप बांधा। तो दोपहरे के टाइम हम राखी बनवाई लिए भैया। तो आज के दिन बहुत ही बहुमूल्य है भाई बहन के प्रेम के और रिश्ता के, काहे से ये धागा एक बहुत अटूट प्रेम के होत है, एक अटूट प्रेम और प्रतीक माना जात है कि काहे से भाई बहन के धागा और उनका प्रेम एक सम्मानित रक्षा करे के एक महत्व होत है कि भाई बहन हमेशा एक दूसरे से बने रहें, एक दूसरे के साथ प्रेम से ऐसे रहत रहें, मिलत जुलत रहें और आगे आवे वाले जीवन में भाई अपने बहन के हर प्रकार से मदद करें और ओकर हर मनोकामना पूर्ण करें, कोशिश करें और ओकर दुख सुख जौन भी रहे ओकर हमेशा सहमति हों और उनका कोनो भी दुख तक कठिनाई होए से उनका मुक्ति देत रहें। तो हमेशा जौन है उनका साथ दे के कोशिश करें। और बहन हैं, बहन लाडली होत ही और घर परिवार में एक उनका अलग महत्व होते नाते हमेशा अपने बहन से प्रेम करें और उनकर हर चीज़ के मनोकामना पूर्ण करें की कोशिश करें, उनकर हमेशा स्वागत करें, काहे से कि जब तक बहन रहत हैं तब तक बड़ा सहारा रहत है। और उनके जाए के बाद जौन है थोड़ा सा घर में तकलीफ होइ जात है, मन में भी तकलीफ होत है। तो कोशिश यह करें कि अपने बहन के हमेशा खुश रखे के कोशिश करें, काहे से राखी के त्यौहार है, ये एक धागा नाई, एक प्रेम के प्रतीक होत है और एकर अलग महत्व बा। एकर महत्व उहे समझ सकत जेकरे बहिन बा, और जेकरे नाई बा तो ओकर तो इहू से ज़्यादा भाई दुख से सामना करे के पड़त है कि काहे से रक्षाबंधन के एक त्यौहार जौन होत है, वो रक्षाबंधन वाले दिन बहुत थोड़ा सा तकलीफ देत है मन में जेकरे बहिन नाई है। तो कोशिश ये करें कि आप अपने बहन के बहुत अच्छे से ख्याल रखें, उनका खुश रखे कोशिश करें और प्रेम से रहे कोशिश करें। तो आज के हमारे वीडियो यहीं समाप्त होत बा। अगले वीडियो में आप सबसे जरूर मिला जाए। तब तक के लिए जय माता दी, जय हनुमान, जय श्री राम।